का बहिनी, तो बहुत खट्टी सहतूती बाय। एका खान हमार देहिया गिनगिनाए गिनगिनाए जाती बाय। मोटका दीदी, तू पता ना कने कैसे हेर हेर खाती हा, तुहें खट्टी सहतूत मिलती बाय। हम तो बढ़िया हेर हेर गुल्लुर गुल्लुर करिए सहतूत खात हई, बहुत मीठ सहतूत बाय, खाए में मजा आइ जात बाय। आहा, बड़ी टेस्टी सहतूत बाय। अच्छा छोटंका, अब हमार देह ना चाह रहा। दोनों जनी नीक नीक सहतूत हेर हेर खाए लेती हा। एक जनी कहती है बहुत मीठ बा, एक जनी कहती है बहुत टेस्टी बा। हमें एको ना खवावती हा। हम पता न कनी कहाँ से कच्ची कच्ची पावत ही, वह खात ही, ओका खाई लेत ही, तुम्हारा दांत गोट हो जात बा। जा दीदी, तू का करे कचियो ललकी सहतूतिया खाती हा? तब कौन सहतूत खाई ललका? करियई पकोई सहतुतिया खा मोटका दीदी, कचुई ललकी सहतुतिया ना खा। ललकी सहतुतिया खाबू तो तोहार दतवा गोट होइ जाए, और पकोई करियई सहतुतिया खाबू तो दो चार सहतुत खाए लेबू, तोहार मुँह एकदम चीनी से भरि जाए और तोहार करेजवा एकदम तर्र होइ जाए। भले बहिनी तू बताई दिहू, ई बतिया तो हम जनती नाय रहन है। चला अब तो जान गयू मोटका दीदी, कचुई और पकोई सहतूत के पहचान करे अब तो सीख गयू। अब तो जानिन गेन ललका बहिनी। अब चलत हई बढ़िया लंगुड़िया पातर खान, पूरे पेड़े पे टहर टहर पाक पाक करिए गुल्लुर गुल्लुर सहतूत खाबे। बहुत कच्ची सहतूत खाई लिहन। नमु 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 नमु। आहा, ई सहतूत बहुत मीठ बाय। संभार के खायू दीदी, बढ़िया देख देख, जौन पाक सहतूत रहत ओमन कीड़ो परा रहत है। यहो बाती बा छटंका बहिनी। और का मोटका दीदी, तू का जानती है सब सहतुतिया एकदम पवित्र निभाए, ओमन कुछ परा ना है ना। जीव के हमरे जलन बाय, हमें लागत बा हमें पेट भर के सहतूत न खाए के मिले। मोटकी, अरे मोटकी। इनहू के जून होई गए। मोटकी कहाँ चली गए? दुई आखर गोहरायन बोली नाय। अब हमरे देह में आगिन लागत ब्याय। दुनिया गेहूं काट के दाए लिहिन, सब भूसा धरे माता हैं। आ हमरे अमई 50 बीघा गेहूं हंसिया नाय लाग बाय। आज से चार ठी मजदूर के गेहूं काटे की ताय, तो घरे के दुई मेहरारू पता ही नाहीं कहाँ गए हैं। मोटकी, अरे हाथी के मौसी मोटका। का बा चुलबुल के पापा, मार गोहार लगाए हा? कहाँ से बोलती हा राम नारायण के बहिनी मोटका? अपने पिछोरवा सहतूतिया के पेड़वा बैठ के सहतूत खात हई। रहा मोटका आवत हई, दुनिया अपन कटिया बिनिया करे में लाग बाय, तो तुहका अपन पेट देखात बाय, तू सहतूत खाए माती हा। पुलुई बैठ के तू सहतूत खाती हा मोटका। चुलबुल के पापा, बहुत मीठ सहतूती ब्याय, एक आध दो ठी तोहू खाए लिया, खाए लेबा त करेजवा एकदम तर्र होई जाए, गर्मी चाहे जितनी होई गर्मी ना लागे। हमें आपन करेजा ना तर्र करे के बा मोटका, हम चार ठी मजदूर लगाए गेहूं काटे की ताय, दोनों जनी हंसिया उठाए लिया और कल्ले में चल दिया गेहूं काटे। हियां मोकना से बैठ के सहतूत ना खा। अरे माई हो, अरे बपई हो, पेटवा में हमरे बहुत जोर खोचाव मची बाय, गलको हमार बहुत जोर पिरात बाय। अरे छटंका बहिनी, हमें तो अपने अखिया देखाते नाई ना, हमरे पता ना कनी कौन बीमारी पकड़ ले बाय, हमरे ओठो कुल ललिए बहि जाती बाय। हो देखा, गेहूं के नाव सुनते त इनके दोनों जनी क हैया पकड़ लीस। इनके दोनों जनी चट्टे पट्टे में बीमार होइ गई। मोटकी, अरे मोटकी। अरे बपई रे, चुलबुल के पापा, जल्दी से कोनो एम्बुलेंस बुलावा, हमका अस्पताल लेके चला, हमरे नकिया में जैसे लागत बा अजगर हल के बाय। तोहरे नाकी में चाहे अजगर हला हुए मोटका, चाहे फेटार, ओके इलाज चला वही गेहूं खेतन में होए। बहाना बने या तोहरे दोनों जनी फुर्सत ना मिले के बाय। आहा, जीजा, मजाक ना करा, जल्दी से एम्बुलेंस बुलावा, हमरे दोनों जनी के अस्पताल लेके चला। हमार गलकुआ बहुत जोर पिरात बा, हमें अपने आँखें देखाते ना ना। तोहरी मेहरारू का हम पेट झरावे कुकुरहवा रायगंज गदही बैठा के लेके जाई। हमही तक दोनों जनी गुबुर गुबुर सहतूत खात रहू, गाल में गाल सटा के बतियात रहू, जैसे गेहूं काटे के बारी आई दोनों जनी बीमार होई गयू। अरे बपई रे, पेटवा के दर्दिया हमरे नकुनो के ऊपर चढ़त जाए। उठ के बैठत या मोटका के हिलाई डाँड़, अब्बे फाट परबू दोनों जनी, मुँह भले नकुना पंचर होई जाए। अरे बपई रे, ए चिलबुल के पापा, एम्बुलेंस बुलाया। एम्बुलेंस ना मोटका, तोहरे दुनो जनी के त हम हेलीकॉप्टर मंगाए हई। यही पेड़े पर से दुनो जनी उ छलांग लगावा कि एक्के कुदान में जाए गेहूं खेते पहुंचा, नाहीं त अब्बे लतना मुकनो घास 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 गांजे लागब, दुनो जनी के सगरो बीमारी दूर होइ जाए। जेठऊ, तू तो एकदम कसाई होइ गा। काव कहू ललका? हम यह कहे ना चिलबुल के पापा कि जब दुनो जनी गेहुआ काटे के मन ना है ना, तो का करे गेहूं खेत में लेके जाता है? ले जा कहूँ मेला वाला टहराए लावा, चाट चाउमीन खवाए लावा। इनके दुनो जनी के हम ले जाई मेला देखाई, इनके दुनो जनी के चाट चाउमीन खवाई, तो गेहुआ के हमार तोहर नानिया कटिहैं कि तू चल के कटबू? जेठ हमरे के एकदम भुआई गा है, इनका गेहूं काटे के आगे कुछ देखात नाई ना। हमही दुनो जनी मुँह बाए हमहिन का टुकुर टुकुर लखतिया, पेड़े पर से उतरिउ नाय, निकारी गोदाही का? अरे बपई रे, एतना चटक घाम। का भा मोटका? चिलबुल के पापा, घमवा बहुत चटक बाय। ये घाम में तो हमार कुल लाली लिपस्टिक बहिन जाए, हमार कुल सिंगरवा खराब होइ जाए, तो हम कवन मेल गेहूं काटब? मोटका, तू हियाँ गेहूं काटे आया हा कि अपने भैया के बराती, जौन तू बिना सिंगार बिना लाली लिपस्टिक के न रह पउबू? चुपचाप हंसिया उठाए लिया और आपन आपन पहाटा पकड़ लिया, नहीं तो अब्बे घास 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 लतनो मुकनो शुरू होइ जाब। मोसे ना चले हंसिया भगवान कसम, मनसेधू मिला चपरा भगवती काटा, जौन हमसे करावे कटिया भगवान कसम। काटे रहा मोटका, काटे रहा, सैरियात बाय खूब। देखा बैठते भरे में लनियाए लिहन, कुरकुरान डांट बा, हिंचे के नान, केवल बटोरे के बाय बस। बटोरे के हुए चाहे फैलावे के हुए, हमरे बस के बात ना है ना। एतना तेज घाम होत बा, यमन हम खुदे बटुर गई। बहिनी। का वा दीदी? यक्को लेहना गेहुआ काटू बहिनी? लेहना के बात करती हा दीदी तू, अमही हम यक्को पूंचा ना काटन, केवल हंसिया ले बैठी है बस। बैठी रहो बहिनी, बैठी रहो, हंसिया लेके पूंचा पकड़ के बैठी रहो, रो बस। यक्को गेहूं काटे के ना आए ना, भगवान भगवती के मनाओ, कौनो जतन ही छुट्टी मिल जाए बस। चुलबुल के पापा जतने अति के हैं, इनके साथ उतने अति करे के पड़े। तोन्हन का बतियात है रे फुसुर फुसुर? का बतियात है चुलबुल के पापा? गेहूं काटत है, देख नहीं पावत हा? गांजा पी के आया हा का? काटे रहा मलकिन, काटे रहा। सैरियात बाय खूब, काटे में मजा आई जात बाय। अब्बे दुनो जनी मेहनत करबू तो आज संझवा तक 5 बीघा गेहूं काट के गिराए दीन जाए। अब्बे लिहा ठेंगा, 5 बीघा गेहूं काटे के बात करता है जीजा, हमरे रहते हुए अगर तू पाँच बोझ गेहूं काट लिया तो अपन नाम बदल दिया। हे सूरजलाल बाबा, हे भगवान भगवती माई, अवसान माई, कौनो जतन हमें गेहूं खेत से निकारा। अगर हम गेहूं काटे फुर्सत पाई गएन, तो हम रवा के लपसी के पूड़ी चढ़ाउब। सढ़वाइन, तू का वास मनोम लखतिया? जीजा, उ हमार जियरा धुक धुक करत रहा, हमें बहुत डर लागत रही, वह लखत रहने, आसमानवा त कहूँ ना फाटी पड़त बाय। यही तो जौन बहाना बनावती हैं भैया, न जमीन में न आसमान में, दिनम चकमा दे देती हैं। ये आँखी में के काजर चुरा लिए वाली मेहरारू हैं भैया, इनसे काम कराउब सबके बस के बात ही नाय ना। तू हमरे सबका हल्के में ले आ जीजा। अरे ऐसे चकमा देब कि पैजामा के अंदर से चड्ढी गायब हो जाए तो पता न पउबा। अरे हो, देखा दीदी, जीजा के सामनवा सांप निकरा बाय। कहाँ बहिनी, कहाँ? अरे बपई रे, ई तो करियवा मोटका सपवा है। अरे दादा रे, ई तो सार एनाकोंडा है। चुलबुल के पापा, अपने खेतवा में कहाँ से निकरिया आवा? पता ना मोटका कहाँ से निकरिया आवा, एका भगावे कौन जतन लगावा जाए? एका भगावे के जीजा एक्के जतन ब्याय। कौन जतन सढ़वाइन, जल्दी बतावा। चला सब जने जीजा बीन बजाए के नागिन डांस कीन जाए। बीन बजाए के नागिन डांस के सपवा भाग जाए सढ़वाइन? पक्का भाग जाए जीजा, हम कऊ दाज माए है। ठीक है सढ़ुआइन, तो चला सब जने मिलके बीन बजाए के डांस कीन जाए। चुलबुल के पापा, तू बीन बजावा। ठिकवाए के जीजा, ठिकवाए के, ठिकवाए के डांस करा, तबे नाग देवता भगिहैं, टेम्पोररी डांस के ना भगिहैं। ठिकवाए तो है सढ़ुआइन, और केतना ठिकवाई? जतना हो सके उतना ठिकवाओ चुलबुल के पापा, मारा एकदम कमरिया उमरिया तोड़ के गटइया उटइया ऐंठ के नागिन बन जा। ऊ मेल बीन बजावा कि मारा सारे के नगवा के मड़िया बहरवा से लियावे। दीदी, का बहिनी, हमें लागत बा दीदी कि अवसान माई सही फुराई गई। फुराई गई तो बढ़िया बा बहिनी, गेहूं काटे समय तुम्हें फुर्सत मिली। चला रवा के लस्सी बनाए के और पूरी बनाए के अवसान माई चढ़ावा जाए, अपना पति के खवा जाए।